सुन लो, आज के बाद खिचड़ी खिचड़ में हम तुम्हरे साथे ना जेबे, ठीक है? तोका जाना कि जा, अकेले जा। हैं? अरे तोही खाली बिदा, तोहरा बियाह बा, तोही खाली बिदा हुई रही, हैं? वह जो रहता फैलाए रही, 1 घंटा घड़ी देखे रोई। जइका पा रही हुआँ, परधनवा के सर के लटक गई हुआँ गर्दन में, यहाँ कहती हुआँ, "अरे मोरे कक्का रे।" ये का करती है? साले सबको पूरा गाँव हमका देख रहा कि बिटेवा, ऐसा लगे तो अवहे के तोर मन सोचत रहे बिटेवा कोनो दिक्कत में होई बेचारा, तो लगाओ, का मारत पीटत हुआ, हैं? तो इधर को मरवा दे हमका पूरा, पिटवा दे अब ले जाके वहाँ। ले। अरे मोरे कक्कू रे, अरे मोरे बप्पा रे, अरे मोरे दिद्दा ले वार ले। तनही का, का साले? 1 घंटा लगा दे तुम गाड़ी ले वहाँ खड़े रहन। हैं? हुआँ जइहें यहाँ। और कि हम कहे रहा, जब कहा रहा, तू तो बतावा रहा, हम चलतो रहेन तोरे साथे, हुआँ खिचड़ी के नहइबे ना। हैं? तू काहे कहती रही, वो नहा ले, नहा ले? हैं? और ना पानी गरम करके दीने हमका। पानी गरम करे के तोर बप्पा के उमा से शकरकंदे गाड़े रहा का, शकरकंदे हमारी खराब हो जा रही है। उमा से शकरकंदे उनको हुआँ न करो, लेके जाओ। ऐसे नहाए हुआँ साले के यहाँ जाके हरामखोर। हुआँ भाई रास्ता में यहाँ, और रास्ता में यहाँ कहते का ऐसे करते रहे? हैं? को है वो? कौन भतीजुआ है? कौन भतीजुआ है? जब एक यार दोस्त हुआँ पूरी रिश्तेदारी, तो रिश्तेदार तुके रास्ते में हुआँ मिलत है। हैं? हम कहूँ तो मजाक उजाक कर दी। हम वही दिन कहा कि उते जो भौजी लागे, तो उते हम कहा, "बच्चा, अपनी अम्मा के भेज दे, तू का, वो टीका लगा दे, इंजेक्शन लगा दे।" हैं? तो बहुत बड़ा वो दिन बवाल कर रचे रही। हरामखोर नहीं तय। ली।